देखा, माई बाबू से तो झगड़ा कइके तोहा बम्बई लियाए चलत है, ठीक है, लेकिन ना गाँव वाला हरकत बम्बई मत करी। काउ करीला हो तू हमेशा कहला गाँव वाला हरकत बम्बई मत करी? जैसे यहाँ चाहे जौने से मन तरीके से बतियावे लगलू ना, बम्बई मत बतियाऊ कौनो से, अपने रूमे में रहू, ठीक है? ठीक है, केउ बोली तो का कहा? मत ओसे बात करू। नहीं, हम गूम हो जाम। गूम के बात ना पगली। हाँ। बम्बई के लइका बड़ा छिछोर होलेन। सच्ची में? अगर तोके पटाई लेन तो हम कहाँ जा? समझ लू? हाँ, केहू से ना बोलब, हाँ। कौनो से बोलबा ना करब। हम सबेरे चल जाब कामे पे। हाँ। तोहे एक बड़ा का टीवी रूम में ले लेब, ठीक है? ठीक। हाँ, और मोबाइल में रिचार्ज करा देब। हाँ। तो केहू से बात मत करू, खाली हमसे बात करू। खाली अपने बदे रिचार्ज करेबा? त का गाँव के लड़कन से बतियेबू? ए बदे तोहा बम्बई लिया चलत हईला। भाई, गुड्डू से बतियावत बहुत बढ़िया लगा। गुड्डुआ सरवा सबसे छिनार, ओकर तू बात मत करा। वो बहुत अच्छा लड़का हन, तो यह ना पता है। कहीं ऐसन तो नहीं तो गुड्डुआ के नाते हमन ले चलत बम्बई है? वही सारे के डर के मारा हम लिया चलत ही बम्बई तोके। कहले रहनी भौजी कि आया स्टेशन ओरी, हाँ, स्टेशन पे देखाइता ना है पहले। कहाँ गईनी यार? खांसी आ रहल का तोरे हो? ओकर नाम तो मत लेल कर। तो तू दमहन के लिए खोखा लगल, उनकर नमवा लेता है। ओसस आदमी के हम छिनरन के नाम सुने ना चाहिए। तू माना चाहे मत माना। ओन्हना के मारत हम तोहे बम्बई लिया के चलत हिला। जब देखा तब सारे हमरे मेहरारू से बतियावलेन। हम चिल्ला दी। जलक में, हाँ, कभी काल फोन कर दिया, "हाँ भौजी, का हाल चाल है?" तो बतिया ले। वही में तो कुल कमवा गड़बड़ाई जात हवा आजकल। एको दिन तो हम उनके संगे गए ना कबो। तू जाए कहाँ चाहत ही? मतलब एको दिन बतियाए ना, हम ई कहा चाहत रहे। तू यही ठन बैठा। नमकीन, पानी, तोहे बदे सब कुछ लेके आवत ही, ठीक है? तू कत्तो जाऊ मत, ठीक हो? यही जगह बैठल रहू, हम तुरंत गए, तुरंत आए। ठीक। नहीं तो यहाँ स्टेशन पे बहुत किसिम किसिम का आदमी रहा लेन। तो हम अकेले छोड़ गया बा? पनियो पिए के चाही ना। हाँ, जा जल्दी से लेके आवा, हमें बैठला। हमसे कौनो बोली हन तो हम का? मत बोलू ना, ठीक है? एक ठन बैठा, हम आवत ही। अच्छा, वो बैठल हइन, अकेले बैठल हइन। ओहो, भैया ना देखात हैं। भौजी। अगिला का? इधर आओ, इधर आओ, इधर, इधर आओ, बैठो, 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 बैठो। अबहीं का आवत है, हम कब से यहाँ आए के उनके संगे बोर होत रहे हैं। अरे, कहाँ हैं, कहाँ गई ना? गए ना पानी नमकीन आना है। हाँ? हाँ। तोके छोड़ के गई ना, हाँ? हाँ। चला। पता है का कहत रहलन है? हाँ। गुडुआ से फोन पे मत बतियाए, तोके हम टीवी लिया के रख देब, तोके मोबाइल में रिचार्ज करा देब, खाली हमसे बतियाए। अच्छा, ऐसे खूब हम पट्टी पढ़ावत रहलन है। हमही बदे तोके भगा के लेके जात हन का यहाँ से? कहला ना कि वही के बदे बहुत छिनरा है, ऐसे खूब हमें चढ़ावत रहलन है। कारतूरी रुका, हम निकालत है, घबरा मत तू। हाँ। तू हमरा बदे थुआ कह के लेके जात हुआ उहाँ, दद्दा नहीं त। अबे यही तो ना रुक जा, अच्छा, रुक जा। तब हमसे का कहले रहलू स्टेशन पे आके? एक, दो, तीन। तीन। चलो। पैसा ले ले हो? हाँ यार, पैसा वैसा कुल ले ले, उनका पैसा लिख गलन का? उनका खाली 10-20 रुपया लिख गलन। चली? कहाँ गई ना? अरे नमकीन पानी आने पागल। हाँ? नमकीन पानी आने। रुका ले रही। एमना का हो? अरे, ई कुल छोड़ दे, एमे कुछ ना, खाली कपड़ा, कपड़ा कुल छोड़ा। हटावा। ई? अरे, चला यार। चल, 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 चल। अरे सरवा रे, पैसा तो हम भूल ही गए हैं। अरे बाप रे, बैगवा में छूट गया, पहले चली पैसा ले ली तब। अरे यही ठन तो बैठल रहिल, कहाँ गइल? अरे बाप रे, लगा तो सरवा गुडुआ उठाए लइ गेल का हमरे मेहरारुआ के। उहे भगैला होई, बाकी केहू भगा ना सकत हमरे मेहरारू के। अरे बाप रे, बैग यही ठन, सब सामान यही ठन, लगा तो सरवा मेहरारू लेके भाग गल हमार। ई सरवा गुडुआ हमार पीछा न छोड़ी, अब हम कहाँ ढूंढी बतावा, हम कैसे घरे जाई सरवा, हमरे कुछ समझ में ना आवत है, हे भगवान। आवा, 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 भाग चला, भाग चला, भाग चला। भाग चला, भैया ना देखा। अरे भागा पहले कि देखी। वो तोके हमसे लेके जाता ना बम्बई। हाँ। अच्छा। बहुत चालाक बनत रहना। चला। अच्छा, किधर चला जी? अरे भागा यार, चली जी पहले। चल, चल, ऐसे चला, ऐसे चला, ऐसे चला। देखा ना पावा बस। चला। चला, भाग चला, भाग चला।